का कहत हो? अरे, जौन अपने पड़ोसिनिया नाई ने, चिंटुआ के महतरिया। हाँ, हाँ। उ ओकरे सदिया में जात रही, अरे, बगलिया के एक मिलिक पड़ा रहा। हाँ। और साड़ी जौन मस्त पहिने रही ना, हाँ। कि एकदम से लपलपात रही, सबके जान मारत रही। अरे, देखी, हमहू के लियाई देता वैसे। अरे, तो आए तो जाए तो वहाँ के, मगर इहो जान ला कि उ सूरत खदान से लियाए रही सड़िया। हाँ, सूरत खदान से, जहाँ कोयला खदान से खना के लाई आई रही क्या? खनाए ना, वो फैक्ट्री कंपनी है। तब कौन खदान से, तो फैक्ट्री से लाई आई होई कि खदान से लेके आई रही? ना, ना, फैक्ट्री से लियाए रहे तो है, मतलब खदान वहाँ इतना भंडार बाट कि हाँ, देखबू तो कहबू। लियाई गबऊ गबऊ किया है, कहबई भर करत अरे है। कैसे लिया जाए, इहूँ तो कुछ काम धंधा रहा था। तो कम से कम लिया के चला, देखाई त दा हमहू के, देख ले कैसन तार खदनिया बाटे। चला दिखाई दे खदनिया अपन, चला।